अब भाई। हाँ भैया। हमरे दादा जब मरे वाला रहे ना, हाँ। तो एक ठो बात बताइन ना हमें। कौन बात? जौन हमरे अमवा क पेड़वा ना है, हाँ, हाँ। वही निचवा एक ठो पतीली में यहाँ सोने के सिक्का से भरा है। सोने के सिक्का? हाँ, तो यही कहा रहन कि हम अकेले नाहीं खोद पाइब, आधा चलो तू खुदवाई दियो, आधा हम ले लेब, आधा तू। तब तो यार बहुत अमीर हो जाओ जी। तब चला जाए? चलो। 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 भैया आओ। कहाँ है यार? यहाँ तो अमवा क पेड़वा हुआ है। हाँ, यहीं खोदो यार, यहीं खोदो। ना है यार भाई, झूठे खोदवावत हो। या हियाँ खोदो, हियाँ। मिल गवा। रुक जा, रुक जा। अरे सारे, तैं ना खोल ले। ला भैया, अब हम खोल। अरे रुक।